बेटा गधड़िया, अरे ओ री बेटा गधड़िया, इतनो बड़ा हो गया है मेरे सास की, एको भी काम का सहारा ना देता है मोए। ना तो तुहें यह बात का चिंता है कि हमारे आलू में पानी लगेंगे कि ना लगेंगे, और ना तो तू कभी खेत में जातो है, पूरे के पूरे दिन खटिए पे ही पड़े रहतो है। अरे तुहें यह बात पतो है कि ना, सुअर कितना नुकसान कर दिए हैं खेत का? अरे मैं यो कह रहा हूँ, अगर 2-4 किलो आलू सुअर नुकसान ही कर दिए हैं, तो तोपे का आफत आ रहा है? इतनो खेत है, इतनो खेत है, फिर भी मरे जा रहे हैं। अरे हाँ हाँ, बातें तो बहुत ही अच्छी कर ले रहे हो मेरे सास की। खेत बहुत है हमारे पास, तो तुम बिस्तर पे यहीं पड़े रहो बहुत आराम से, खेत में ना देखने ताकने जाओ। अरे मैं यो कहता हूँ कि साँड़ जैसा शरीर लिया है, अरे थोड़ा बहुत तो काम कर लिया कर, जब देखो तब खा खा के बिस्तर पे पड़ो रहता है। अरे खाने और हगने के अलावा तुझे और कोई काम समझ में आतो है कि ना आतो है? अगर डायलॉग बाजी हो गया है आपका तो बस करिए अब, काम का करनो है ये बता दो मोए। अरे मैं यो कह रहा हूँ कि डीलर का समरसेबल सूख गया है, वा के मारी अब धींगरा के समरसेबल से आलू भरने पड़ेंगे इस बार। पावर लेके चल खेत में और धींगरा का समरसेबल चालू करके अपने खेत में लगा लियो, नहीं तो पानी की मारा मारी बहुत जोरों की चल रही है, कोई अपने खेत में ही लगा लेगा। अरे मैं यो कहता हूँ, एक ही दो दिन में क्या पूरे के पूरे आलू सूख जाएंगे? अरे जब डीलर का समरसेबल सूख गया है तो रहने दीजिए, एक आध दो दिन में बन ही तो जाएगा। अरे जब बन जाएगा तो भर लेंगे पानी वहीं से। और रही बात धींगरा की, अरे जितना आलू ना भरोगे उससे ज्यादा तो डीजल के पैसे चले जाएंगे। अरे कुछ ना डीजल जाएगी मेरे सास की। अरे धींगरा के मशीन के पास बहुत भीड़ लगे हैं, पूरे के पूरे आलू सूखे जा रहे हैं खेत का। जा, जाके भर दे आलू। अरे तुम टेंशन मत लियो, अरे धींगरा तो हमारो बहुत पक्को यार है, बहुत पक्को। अरे तुम टेंशन मत लियो, सबसे पहले पानी मोको देगा। एक बात जान लियो, अगर तूने आज पानी आलू के खेत में ना लगाया तो घर में ना घुसने दूंगा सारे। अरे लाओ तुम पावर लाओ, पावर कहाँ पे है? अरे तुम यहीं पे अकेले बैठो, मैं सारे के सारे आलू भर दूंगा खेत का। पावर बाहर रखा है, जाके बाहर से ले लियो। और एक बात हमारा सुन लियो, आलू ढंग से भरियो, ऐसा ना कि आलू सारे के सारे काट के रख दें। जल्दी चला जा तू, जल्दी चला जा, क्योंकि डीलर का मशीन खराब है, वो भी धींगरा के मशीन से ही पानी भरेगा। अगर वो चालू करवा दिया ना पानी, 3 दिन उसके ही खेत में जाएंगे पानी। अरे तुम इतना टेंशन काहे को ले रहे हो? अरे धींगरा किसी डीलर ऊलर को ना देगा पानी। अरे वो तो हमारा बहुत पक्को यार है, बहुत पक्को यार है। अरे वो तो सबसे पहले मोको देगा पानी। अरे मैं जाऊंगा शाम को, पानी भर दूंगा आलू के खेत में। चल अच्छा ठीक है, शाम के जाके पानी लगा लियो। और एक बात हमारा बहुत ध्यान से सुनियो, अगर पावर से एको आलू कटा ना बेटा, तुझको भी काट के रख दूंगा वहीं पे। अरे तुम तो पूरे के पूरे पागल ही समझते हो मोए। अरे शाम को आ जाना, देख लियो खेत में, अगर एको आलू कटे ना फिर बतानो मोए। अरे ध्यान रखियो हमारा बात, अगर आज खेत में आलू ना लगाया तू तो घर में ना घुसने दूंगा तुम्हें। अब तो भैया एको बात का टेंशन ना है मोहे। हाँ, छोरा हो तो ऐसे हो, अकेले ही पानी लगा आवेगा आलू में। A few moments later. देख बेटा धींगरा, मेरो समर सूख गया है, या के मारी तेरे समर से ले रहा हूँ पानी, नहीं तो मैं अपने ही समर से भर लेतो पानी। अरे जरूरत पड़ने पर मैं भी तो तोको देता हूँ अपने समर से पानी। अरे वो दिन याद कर, जब अगली बार तेरा मशीन खराब हुआ था तो सबको छोड़ के मैंने तोको दिया था सबसे पहले पानी। एक बात धींगरा सुन ले तू, अब तो मशीन चालू हो गया है, जब तक मेरे पूरे के पूरे खेत भर ना जाए तब तक दूसरे को पानी ना देने हैं तुम्हें। अरे डीलर साहब, अरे तुम यह बात का टेंशन मत लियो। अरे अब तो तुम्हारे खेत में पानी जा रहा होए ना, अरे जब तक तुम्हारे खेत पूरे के पूरे भरेंगे ना, तब तक दूसरे को पानी हम ना देंगे। लेकिन डीलर साहब, समय समय पर डीजल डालते रहियो इसमें। अगर डीजल ना डाला गया इसमें, झटका दे के हमारा मशीन एक बार बंद हो गया, तब तो बहुत परेशानी हो जाएगी। हाँ, एक आध 1.5 घंटे परेशान होने पड़ेंगे फिर तो। अरे यार धींगरा, तू यह बात का टेंशन मत लियो। अरे हम तो 50 लीटर डीजल मंगवा के रख दिए हैं अपने मशीन पे। अरे टाइम टू टाइम इसमें डालते रहेंगे। अरे अब तो सबसे पहले हमारो खेत भरे जाएंगे, साफ बात है। और तो और, मेरो खेत भरने के बाद तू भी अपना खेत भर लियो, क्योंकि मेरा समर इतनो जल्दी ना बनेगा। हाँ। अरे यार धींगरा, इंजन को वाले में चालू कर दिया यार तूने। अरे देख गधड़िया, अब तो इंजन डीलर साहब वाले में चालू हो गया है, अब 2-3 दिन बाद ही सबको पानी मिलेंगे। अरे यार धींगरा, अरे मेरो तो यार थोड़ा बहुत खेत ही है यार, अरे 2-3 घंटे लगेंगे बस, अरे मोको दे दो यार, फिर डीलर को दे देना। अरे ना गधड़िया ना, अरे देख ना रहे हो मेरे सास के, अब तो डीलर वाले में मशीन चालू होइ गया है। अगर थोड़े पहले और आए होते तो तोको मैं दे देता पानी। अब तो डीलर वाले में जाए रहा है पानी, अब 2-3 दिन बाद ही मिलेंगे तोको पानी। अरे यार ढींगरा, अरे बात समझने की कोशिश करो यार। अरे हमारा बहुत बड़ा खेत थोड़ी ना है। अरे 3 घंटे लगेंगे बस। अगर हम आज पानी खेत में ना भरें तो हमारा ढोगरा हमें घर में ना घुसने देगो आज। अरे हमका दे दो यार, फिर डीलर को दे देना। अब देख गधड़िया, अब चाहे 2-3 घंटे लगे या फिर 10 दिन लगे, अब डीलर वाले में पानी जाए रहा होए तो पहले इनका ही होगा, तब तोको मिलेंगे पानी। अरे यार ढींगरा, अरे कम से कम दोस्ती के नाते तो दे दियो हमें। अब देख गधड़िया, डीलर के बाद तो मैं भरने वाला था अपना खेत, लेकिन मैं दोस्ती के नाते ही तो कह दिया, चल डीलर के बाद तू ही भर लियो अपना खेत, और मैं का करूं? अब देख यार गधड़िया, अगर तू पहले आया होता तो तू ही चालू कर लिया होता। अब दूसरों वाले में जब पानी जाए रहा होए, अगर दूसरों का मशीन बंद करवा के अपने में लगवाएगा तो दूसरों आदमी को बुरा ना लागेगा? तू ही बता। अब देख भैया गधड़िया, मैं तो अपनी मर्जी से ना कह रहा हूँ। अगर तोको ज्यादा दिक्कत है तो भैया अपना डीलर से बात कर लियो, अगर डीलर मान जाए तो भर लियो अपना खेत। अरे भैया डीलर साहब, अरे 2-3 घंटा में क्या जा रहा है यार तुम्हारा? अरे हमका दे दियो, 3 घंटे लगेंगे बस, फिर ओकरे बाद भर लियो पानी अपना। अरे हमारे पास तो एक ही खेत है और तुम्हारे पास तो बहुत खेत है। जब जादो खेत है हमारे पास तो हमें मार दे, देख के जल काहे को रहा है मेरे सास की तू? अरे डीलर साहब, अरे काहे को उल्टे सीधे बतियाए रहे हो मुझसे? अरे मैंने ऐसी का कह दी तोको, हैं? अरे जब ना कह रहा है तो कह लियो मेरे सास की, चुप काहे को है? अपने अंदर की आग बुझाई ले। देख डीलर, ढंग से बात करियो मुझसे, मैं बता दे रहा हूँ तोको। इतनो बात तो मैं अपने बाप का ना बर्दाश्त करता हूँ, तो तुम्हारा कहाँ से करूँगा? यहीं के यहीं काट के रख दूंगा तोको। और रही बात जिद की, मैं अपने खेत में पानी ले जाऊंगो, जबरदस्ती ले जाऊंगो। देखता हूँ का करेगो तू। अरे ओ मेरे सास की गधड़िया, अरे तेरी हिम्मत कैसे हुई मेरे ढोकरा से ऐसी उल्टी सीधी बात करने की? अगर मैं तेरे ढोकरा से ऐसे बात करूं तो तोको बुरी ना लगेगी? अरे तेरे अंदर इतनी हिम्मत थोड़ी ना है जो हमारे ढोकरा से ऐसे बात कर ले। अरे गधड़िया के ढोकरा से ऐसे बात करने के लिए हिम्मत चाहिए, हिम्मत। अब मैं तोसे यूं कह रहा हूँ कि शांति से चला जा यहाँ से, वरना इतनो मारूंगा, इतनो मारूंगा, कोई बचवैया पैदा ना हुआ होगा ये पूरे गांव में। अरे क्यों रे मेरे सास की, गधड़िया को अकेला समझकर दोनों बाप बेटे दाब लोगे का? अरे तुम्हें यह बात पतो है कि ना पतो है? अरे गधड़िया के संग कबूतरो खड़ा है, कबूतरा। अरे आधी रात 12 बजे रात तैयार होता है, कोई लफड़ा होता है तो इतनो मार देगा, इतनो मार देगा, जान से मार देगा तुम्हें। अरे यार, मेरे सब लोग लड़ काहे को रहे हो यार? अरे यार, सब के खेत भर जाएंगे। अरे आराम से प्रेम से भर लियो यार। अब देख ढींगरा, अब प्यार गया तेल लेवे। अब तो सबसे पहले गधड़िया के आलू भरे जाएंगे, तब सबके आलू भरे जाएंगे। अब इसके लिए चाहे गोली चल जाए या फिर एकाक लोग मर जावे, ओसे हमें कोई दिक्कत ना है। अरे यार गधड़िया, अरे तू शकल काहे को देख रहा है मेरे सास की? तू अपने खेत में पानी काट ले। अरे मैं तेरे संग हूँ। पहले तू भर ले अपना पानी, तुम्हारे बाद मैं भरूंगो, वा के बाद जिनको लेने रहेंगे तब लेंगे पानी। अरे यार गधड़िया, मरवाए दियो यार, तेने मरवाए दियो। अबे खड़ा होके देख रहा है मेरे सास की, ये ना कह रहा है कि दे। अब देख गधड़िया, अभी तो मैंने एक को मारा है, अभी तोको भी मारूंगो, या के मारी पानी हमें भर लेने दियो। अरे गधड़िया, अरे ऐसे काम ना चलेगा, अरे दे सारे को दे। अरे, अरे छोड़ दे, छोड़ दे भैया गधड़िया, छोड़ दे। अरे मैं तो मर गया, छोड़ दे भैया। अरे छोड़ियो मत गधड़िया, और मार सारे को, और मार।